8 बज गए। हे महाराज! हाँ? इतनी नौटंकी ना करो तू, तोहरे रग रग से वाकिफ हन। चलो खाना बनाए हन, हुरो और सोऊ। सब भगवान तोहरे गलती बाय। मेन मौके पे तो हमरे चक्कर दे दीहिन है, चक्कर खा गिर गए। अब वो चक्कर मा ट्रेन लेट होइ गई, अब का करी? लो पैसा और जाओ बाजार से सब्जी लेके आओ और अम्मा के लिए खांसी वाली दवाई लेके आओ। और मोबाइल थोड़ा कम चलावा करो, बस दिन में मोबाइल देखत हो, खटिया केकर तूड़त हो, कुर्सी केकर तूड़त हो, कौनो काम धंधा नहीं होत है तुमसे। तू सबही किंची हुआँ बैठा नहीं देख सकती हो, घर के सगरो काम हमहिन करी, और केहू हाथ गोड़ तो है नहीं। चला जाब देश परदेश ना, मर जाओ भूखा सबही। और जाबे हुआँ एसी रूम में लहंगा पैक करे के बा, फोर व्हीलर से होबे, फोर व्हीलर से तरस जाबो सबही देखे का। लाओ, का का लावे के बा? सब्जी में कटहल ले आयो और अम्मा के लिए खांसी के सिरप ले आयो। खांसी के सिरप ले आयो। फालतू बैठा रही तो यही सब करबे करबू। लेओ, लेओ, बनाओ ले जाए के। इतना बड़ा कटहल का करे ले आयो? तुमसे कह रहे एकाध 2 किलो के ले आयो। और अम्मा के दवाइया कहाँ है? अरे अम्मा के दवाइया पैसा नाही बचा है। कटहर ले लिहन और जौन बचा, दो चार जने हित मित्र मिल गए, वही में खर्चा बर्चा हो गया। हमरो कुछ खर्चा बाटे, घरा रही तो एकर मतलब हमार खर्चा नाही ना, ऐसा नाही ना। तोरे खर्चा के हम जिम्मेदार नहीं ना। सबेरे से अम्मा खांसत यहाँ, तुम्हें दिखाई नहीं पड़त है? जियब भारू करे हो तू। जियब हम भारू नहीं केहेन, तू सबही हमार जियब भारू केहे हो। और अतना हिसाब हम ना दे पउबे, जानियो, अतना प्रेशर बनउबो तो चला जाब देश परदेश। एक जगह बात केहेन, 15,000 मिले, लहंगा पैक करे के बाटे, एसी रूम में बैठब, चार चक्का सोबे 6 महीना में। देखियो तो भैया, ऐसे केहू बैठाउब ना हमन, हल्के में रहे हैं सब भाई। ये तो गाँव कटहरवा ले आन, कुछ सोच समझ के, नहीं तो वहू लागता हमरे पास पैसा नहीं रहा। हमेशा यही धमकी ना दिया करो कि परदेश चले जाबे, अच्छा? और तू का जाए का होए तो जाओ, के रोके है? तोहरन सबके मोह माया में हियाँ फंसा पड़ा बाटे, नहीं तो हम चला गा होई तब तक। हमार सबके मोह माया ना करो तू, तू का जाए का होए तो जाओ। इतने दिन से कहत तो हो चले जाबे, चले जाबे, आज तक गए हो? चार मनई यही कहिहैं कि नवा बियाह भा मेहररुआ के छोड़ के चला गा, बूढ़ महतरिया के छोड़ के चला गा। एक मार हम नहीं जाइत बाटेन। हाँ, तो धमकियो ना दिया करो। नहीं, मूड कहियो हमार खराब होई तो हम चला जाब। चले जाओ। हम केहू डराइत नहीं। और जाब तो तूसे पूछ के ना जाब, तोहार कहा ना करबे, तू कहबू जाबे। हाँ, हाँ, ठीक है। ये काल का आइन हमें बतावत हन, चला जाओ। तोहार हम कमाई खाइत हन ना, तोहार बाप धई गा है यहाँ। हमार जब मन के हम चला जाबे, वही देखो। काल के आइन के जबान कतनी बड़ी लंबी निकरत बाटे। हम जाग तो कहिए चला जाई, लेकिन जो माई बैठी हैं, "ना जाओ भैया, ना जाओ भैया, हम कस के रहबे तोरे बिना।" कस के रही हैं, एकरे वजह से नहीं जाइत बाटे ना, तोहार मुँह देख के नहीं रुका बाटे ना। अम्मा, तुहिन रोए गाय के इनका बिगाड़ी है, काहे नहीं जाए देते जब जात हैं तो? हम कब इनके तई रोएन बहिनी, हम तो कही थे जाई। तू कटहरवा बनौबो महारानी के बैठ के कबोधन करबो, पंचायत तूरे बैठी है, जाओ कटहर बनाओ पहले, हमार जब मन के हम चला जाब। काकी, भौजी, भौजी हम तंग आए गए हन इनसे। सबही तंग आए गए भैया इनसे। पता है का के हैं? हमरे खेते मा टिबुली पे कटहर फरा बाटे, साड़ी लाए बांधा रहा उ, और ये गए हंसिया लाए काट के ओका लेके भाग गया वहाँ, जोन हाथ में कटहर ले बाटी तू, हमरे पेड़े काटे ही। हमारे लड़के बताई ना, भैंस चरावत रहे सब। बताओ, अब ये सब होइगा दिन दिहाड़े चोरी। ये फिर हमें दोष ना दो, दो जनी। हुई रहो ना, हमारे सगरो गलती हमारे नाही ना। ये हमार 50 रुपया बाकी रहे है, 3 दिन से मांगी तहन नहीं दिया तहन, तो गन कटहर तूर लायन। और तवारी एक बात जान लियो, तो हमके धमकी ना दियो मारे का, तो 300 पैसा लावा जावा करत है। ई बताओ, तोहरे कब से पैसा आवे लाग, जौन तू सबका उधारी देत फिरत हो? पूछो ही नहीं से, पूछो ही नहीं से। एक दिन हमसे शर्त मिलाए रहे है कि तीन मुका अगर खाए लेबो तो 50 रुपया हम देबे। हम खाएन है, भले हमार सांस रुक गए है। और 50 रुपया दीन नहीं, सरू भाग गए है। वो 50 रुपया मांगत रहे, 3 दिन से नहीं दियत रहे, तो गइन के फरा रहा कटहर, हम तूर लाएन। हेरा अब हमें। सही है, तिवारी भुलाओ ना, तीन घूंसा मारे रहे, हम सहे रहेन। देखा तू भौजिन के देखत हो? अरे यार, तोहार रुपया देत ना हम बाकी रहन तो। वो तो खेल खिलाड़ी हो जावा करत है। एक बात सुन ले भौजी, अगर इनका सलामत चाहत हो, इनका देश परदेश भेज दियो। हम बर्दाश्त करें, लेकिन सब ना बर्दाश्त करे जौन हरकत है इनके। हम आज समझाई हैं, बार बार समझावे ना, ठीक दोबारा देखाने पर हमरे खेते को आ रही हैं। जा, जौन करे क होए कइ लिहो तू हमार, इनके कहे हम परदेस जाबे। अरे कहूँ ना उछिन धइहैं भैया, ये बस यहाँ बैठ के खटिया केकर तुड़िहैं। जब फ्री में मिले खाने को तो कौन जाए कमाने को। बस अम्मा, बहुत बहुत होइगा, बर्दाश्त के बहिरे है, जान लियो। अब हम जाइत है, अब हम चला जाबे, अब हम तुरंत यही लागे टिकट बुक करी थन। हाँ, हाँ, करो। हाँ। देखत हो, देखत हो, माई हमरे हाथ जोड़त हैं, माई नहीं, हमें नहीं जाए दियत हैं कहूँ, नहीं तो तक हम चला गा होइत। हम नहीं रोके हैं भैया, हम तो चाहित है कि तू जाओ, हमरो करेजे के ठंडक मिले। यहाँ पे बैठे खटिया कर तोड़त हो बस, बहुरिया भेजो इनका, जाओ बहिने टिकट बुक करो तो आपन। अब हम ना रुकब, अब हम लागे टिकट बुक करा लेबे। भर गया पेट सबसे, माई के देख लिहन, मेहरारू के देख लिहन, सबके देख लिहन। हाँ, हेलो राधिका भैया, 10 तारीख का हमार टिकट बुक कर दियो साबरमती एक्सप्रेस से, अयोध्या टू अहमदाबाद साबरमती एक्सप्रेस। अच्छा। हाँ, और सुन लियो तू देनी, 2010 रुपया के टिकट बाटे, 3000 रुपया लेहैं, तत्काल में निकाले हैं एसी के, चाहे तू अपने जेब से निकाल दियो, चाहे अपने जेब से निकाल दिए। परदेस तुम्हें जाए का है, जइहो लहंगा तू पैक करियो, पैसा हम लोग काहे दी? आए? दिक्कत ये तो तुम्हें सब का है। फाइनल है, फलाने जइहें, जइहें, साफ बात, बस अब केउ बात ना करे है पे। तो अरे ऐसी तैसी करो, भूखन मर जाबो सब हियाँ। सुभाष का डोले, अब फालतू में बात ना करबे, हम जाइत है, आइत है बे। अरे महाराज, पहिले तू जाओ, और रही 3000 रुपए के बात ना, तो हम अपन मंगलसूत्र बेच के तुका 3000 रुपए दे देबे। एक तारा किस्मत दा। प्रभु इस नगर की जय, सब काजा हृदय राखी कौशलपुर राजा। प्रभु इस नगर की जय, सब काजा हृदय राखी कौशलपुर राजा। अम्मा, आज 10 तारीख का टिकटवा आ जाए बाटे। तबियत तोहार ठीक बा ना? काहे सब जाबे तो का साल बाद अउबे? हमार मन नाही ना तोहरन सबके कहे, हम जाई तहन जौन है। का करी, याद आई तोहार सबके बहुत। हियाँ कस के तू सबही बनौबो खाबो, हमार जैसे कौर उठबू तैसे हमार याद आई पट्ट से। महाराज, आज 6 बजे के टिकट है, जाबो कि ना जाबो? कि 3000 रुपए जौन दिए हैं, वहू बेकार जाए। और रही याद करे के बात, तो तुका कोई सपनो में ना याद करे। देखत हो इनके बात, जैसे हम बियह के नहीं, ये हमें बियह के लेके आई हुए, यस इनके वक्त है, यस हम भारू होइगा हन घरे। अब यही लागे हम जाइत है, 2 घंटा पहले ही पहुँचब। हे भैया, हे रुको तो। अम्मा, अब रोकहु ना, हमें जाए दियो जौन है, हम जाए दियो, तोहार यही ममता हमें नहीं जाए दियत कहूँ। हमहू जाई, 2 पैसा काम करी, सक्सेस होई, लेकिन हम जानी थन कि संझा सवेरे तू रोबू। अरे नाही मुन्ना, नहीं पुताऊ, जात हो तो ठीक है, लेकिन हम ई कहन ना कि 2 घंटा पहिले न स्टेशन पे पहुँचो। ट्रेन के का भरोसा, का जनी केतनी जल्दी आ जाए तो। जाई थन। अम्मा, पाए लागी। खुश रहो। अब रो गाओ ना, हम जानी थन कि हमरे बिना सब रह नहीं सकती हूँ। जौन है दिक्कत तो होबे करे, संझा सवेरे हमरे याद आए कि भैया होते तो अब पानी ले उते, खाना ले उते, सब्जी ले उते। हमें पता है समस्या तो है, लेकिन सबही कहत ही तो हम जाई तहन, अब रुकब तो है ना। चली थन, गाड़ी बाटे, 2 घंटा पहले पहुँचे के बा। रो ना, 3000 रुपया देहे हूँ मंगलसूत्र बेच के, तो हम तोहार कर्जा दे देबे, जौन है भेजब हुआँ से कमाए के हम, परेशान ना हो। हम जानी थन हमार याद आए संझा सवेरे खात पियत उठत बैठत नहात धोत, लेकिन का करबू, तुहिन सबही कहत हो कि जाओ, देश परदेश तो जाइत है। चली, 2 घंटा पहले पहुँचे के बा स्टेशन पर, ट्रेन आए के चली न जाए। पा लगी अम्मा। अरे मोरा पुतऊ, अरे मोरा पुतऊ, मोरा पुतऊ। रो ना, रो ना अम्मा, रो ना केहू। अतना तकलीफ होत बा, हम जाबे ना, रहा दियो, हमरो मन नाही ना। ले रखो। अरे महाराज, हम सबही नाटक करी थे, तू जाओ नहीं तो ट्रेन छूट जाए। हम सबही रोइत गाइत नहीं ना, जाओ तू। जाओ अम्मा, अरे तो मेहरारू हैं, दूसरे घर से आए हैं। अरे तू तो महतारी हो, तोहरो आँखी पानी मरक गवा एकदम। अब ना रुका हम एकदम, हम जानी हमें रोका थे, हमरो दिल पसीजत रहा। हाँ, हाँ, मुन्ना, जाओ तू, जाओ। चलो, गाँव के बहिरे ले छोड़ आई, चलो, चलो दुल्हन, चलो। केहू तो रोको। का करी भगवान? चलबू? चलो। गाँव बहरे छोड़े चलबू? हाँ, हाँ। तोहार बहुत याद आए अम्मा, तोहरो बहुत याद आए। हाँ, हाँ। हमार तबीयत कुछ खराब होत बा अम्मा। आय? हाँ। अम्मा, हमें चक्कर आवत बा। आय? यहाँ आवत बा, यहाँ आवत बा चक्कर। कहाँ, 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 कहाँ? ए दुल्हन, का भा? ना जइहें का आजो परदेस? हे भइया, उठो, देर होइ गए, ट्रेन चली गए। मुन्ना। हाँ? हाँ? लाओ, लाओ, बैग लाओ हमार, हम जाइत हन। हे भइया, हे भइया। चक्कर आएगा थोड़ा। हे भइया। हाँ? अब जाए कोनो फायदा नहीं ना, रात के 8 बजत के हैं, ट्रेन 6 बजे के रही, ठीक? 8 बज गए? हे महाराज, हाँ? इतनी नौटंकी ना करो तू, तोरे रग रग से वाकिफ हन। चलो खाना बनाए हन, हुरो और सोऊ। सब भगवान तोहरे गलती बाय। मेन मौके पे तो हमरे चक्कर दे दीहिन है, चक्कर खा गिर गए। अब वो चक्कर में ट्रेन लेट होई गई, अब का करी? अब तोहरे दुनो चक्कर में फंसा रहा जिंदगी भर। और तो मन रहा हमरो की जाइत घूम टहर आइत। चलो अच्छा निकालो, आइत है।